नदिया किनारे हवा डोले, हमार पिया हमसे ना बोले। नदिया किनारे हवा डोले, हमार पिया हमसे ना बोले। हमसे ना बोले हो, हमसे ना बोले, हमसे ना बोले हो, हमसे ना बोले। नदिया किनारे हवा डोले, हमार पिया हमसे ना बोले। एके गो गलती कैनी, देखे गैनी नवरातर। एके गो गलती कैनी, गैली देखे नवरातर। तब्बे से, हाँ हाँ, तब्बे से बाड़े मुँह फुलौले, हमार पिया हमसे ना बोले। नदिया किनारे हवा डोले, हमार पिया हमसे ना बोले। अरे तो भैया, बाबू, बहिनी, का बताई, एक दिन देखे नवरात्र के परधवा अरधवा काव चली गए और राती के आवे मइहाँ लेट होइ गए। तब्बे से ना हमरे पिया हमसे मुँह फुलाए बाटे, ना तो सीधे मुँहे बात करे, ना कुछ, ना कुछ। अब तो हम कान पकड़ के ऐंठ लेत बाटन कि मजाल कहियो हम चली जाई कहूँ राती के घूमे या कुछ देखे दाखे। जब तक वे इजाजत ना दीहैं कि हाँ, चाहो चली जाओ, तब तक हम कान पकड़ के ऐंठ लेत है कि हम कहूँ जाब ना। तो भैया, बाबू, बहिनी, ई वीडियो आप लोग पूरा देखो, बहुत मजा आई। और चैनल के सब्सक्राइब कर लिया जाए, सब्सक्राइब करते ना आप लोग, और लाइक कमेंट तो जरूर कर दिया जाए। अब हमरे समझ में तो आवत नहीं बाटे कि का बनाई हम, और सब तो भूखे बाटे, खाली खाल कल्लू और कल्लू के बप्पा बाटे खाए वाला। तो एक काम करित बाटे, लाओ आलू पराठा वराठा बनाई दी, गुस्सानो बाटे एक तो, और नीक सूख खाना पाए तो हो सके थोड़े कहिया मनहक होई जाए। ए जिज्जी, का का बनइबू, कुछ सोचू विचारू? और तो सब भूखे बाटे, खाली खाल भैया और कलुआ बाटे दू जने खाए वाला। तो हम तो कहत रहे कुछ नीक सूख बनाई दो, गुस्सानो बाटे तब से चली गवा अगर परदावा देखे नवरातन गइया। अरे ए बहिनी, ये चाउर वाउर विचार के रखे बाटी, ये सब्जी उब्जी काटे जात रहन, हमहू ये सोचत रहन कि सब जने भूखे बाटन का बनाई, तो सोचित बाटे लाओ थोड़े कहिया ना आलू पराठा बनाई दी चार छह ठौरी, तो उन्हें आवे नीक सूख खाए तो हो सके मनहक वनहक होई जाए। गुस्सान बाटे इतना, ना तो सीधे मुँहे बोलत है, अगर जो कुछ बोलाओ, कुछ कहा हो तो ऐंठ के बोलत है, तो उ नीक नाहीं लागत बहिनी। अरे हाँ, हाँ जिज्जी, मेलवा भरे में मनहक कइ लियो। नहीं, मेलवो न चरण बाटे, मेलवो देखे जाए के ना पावा जाए। यही मेर गुस्सान रहिहैं तो घर से ना निकरे नाहीं दीहैं। एक बात तो एका ध्यान राख लियो। अरे ए छोटकी, अब तोसे हम इहो कह दीत बाटन, अगर जो कहिहैं बाहरवा जाए के तबे हम बाहरवा कदम रखब, उनके इजाजत के बिना एक कदम ना बाहरवा रखब हम। और मेली मेला तो बहुते आई। अब बताओ, मर्द गुस्सान बाटे, कहूँ मर्द छोड़ दी तो का होई? मेली मेला से बढ़के बाटे का? अरे नाई, नाई जिज्जी, सही कहत बाटे, सही कहत बाटे। हमहू ये मन में सोचत रहन कि जिज्जी है कहबे करिहैं, अब हमहू नाई जाबू। अब जब तक भैया कहिहैं नाई कि चली जाओ अपने मन से, तब तक तो हम जाब नाई। जिज्जी लाओ तड़का उड़का काट लिया जाए, प्याज व्याज लाओ दियो कटबो करी, और का करा जाए तब? अरे छोटकी, नवरातम लाग बाटे, वस तो हमेशा गनवा याद करत रहत बाटे तैं, एको भक्ति भजन वजन याद किए बाटे? अगर जो याद किए वस तो कुछ सुनाओ ना। अरे हाँ जिज्जी, एक ठो याद बाटे, बहुत पुरान भजन हुए, अगर जो कहो तो सुनाई, बहुत पुराने गीत हुए, कौनो नया सया नाई हुए, बहुत पुरान गीत हुए। अरे भौजी नहीं के, गीत गावे से मतलब हो, चाहे पुरान हो चाहे नया हुए, ओका गाई जाए अगर जो अच्छे ढंग से तो वह बहुत बड़ी बात बाय। कुहुके कोयलिया भवानी भोरे भिनु सरवा हो, भोरे भिनु सरवा हो, कुहुकेला निमिया गछिया डारन हो राम, कुहुकेला निमिया गछिया डारन हो राम। अरे तो ए छोटकी, अरे सुन हले देख, हमहू एक ठो याद किहे बाटी, तोका सुनाइत बाटे, ते सुनबे तो कहबे कि हाँ जिज्जी, का याद किहु बाटे गीत, का याद किहु बाटे भक्ति गीत। सोने के मंदिरवा से निकरी बाड़ी मैया, ई तो चमकत आवे ना, ए हो चमकत आवे ना, उनके सारी के चुनरिया, ई तो चमकत आवे ना, उनके सारी के चुनरिया, ई तो चमकत आवे ना। चमकत आवे चुनरी सेवका हो बोलत आवे ना, हो बोलत आवे ना, शीतला मैया के जयकरवा हो बोलत आवे ना, शीतला मैया के जयकरवा हो बोलत आवे ना। सोने के मंदिरवा से निकरी बाड़ी मैया, होई चमकत आवे ना, होई चमकत आवे ना। अरे जिज्जी, ए जिज्जी, कहाँ बाटी हो? सुनत बाटी हो घरा में? अरे ई कौन हुआ रे छोटकी? कौन हो? लागत बा हमें दखिनैया हुआ है। एकर कौन काम है आई के बाटे बताओ ले। हाँ, हाँ, दखिना बच्ची आई जाओ, आओ घर में बाटी आओ। अरे का बा जिज्जी, देखित बाटे गाना वाना, भक्ति उक्ति भजन बहुत गावत बाटी, बहरवा तक का बजी आवत रहा, तो हम कहन लागल बा जिज्जी गाना वाना गावत बाटी। और पहले दिने गयू नवरात में देखे पर्दा हवा कहिया, और तब से देखाइन नाहीं पड़त बाटी। का बात बाटे, कौनो बात बात बाटे, कुछ पिरात उरात बाटे का, तबियत उबियत नाहीं ठीक रहत है का, नाहीं जलती वलती देखे? अरे नाही, नाही बहिनी, ऐसन कौनो बात नाहीं बाटे। बस ई मन वन नाहीं कहत जनते बाटे कि भूखी प्यासी रहो तो कहूँ चले वाले के मन उतना इच्छा नाहीं कहत है। जानियो, यही नाते नाहीं जाई पाई देखे। और बूढ़ो जानत बाटी कि उन्हों तबियत पानी ऐसा ठीक नाहीं रहत बाटे, उम्र होई गए बाटे। अब नाहीं मन वन कहत जाई देखे बच्ची। अब बैठो बच्ची, बैठो खटिया भैया, काहे खड़ी बाटे हो? बैठ जाओ ई। अरे भागा भला बा जिज्जी, तुहू जस बाटे हो। पता नाहीं कान का, अरे बूढ़ा का तबियत खराब बाटे तो मने चार दिन के नवराता में आए बाटे, तू हो ना देखा हो खाई जाओ, मने छोड़ो भला बा, चलो आज देख के आवा जा नवराता, बढ़िया से ना, नीक नीक लागत है, कैसी जान पायो, दुनिया भर के सीरियल लागत है, वो पुरनका सीरियल नाहीं लागत है, बढ़िया बढ़िया सीरियल लागत है, चलो देखा जाए, फिर ओकरे बाद आवा जाए। अरे नाहीं, नाहीं बच्ची, नाहीं दखिना बच्ची, हमरे नाहीं जावा जाई देखे। तुमका जाए को तो जाओ देख के चली आओ। वैसे हमरे से काम मन वन नाहीं करे, अंते बाटे दुनिया भर का काम पड़ जात है, भूखी प्यासी रहो, थक जाए पड़त है। ये नाते अब नाहीं जावा जाई हमरे सब देखे। मेला वाला, हाँ, अगर जो कहीं है, कल्लू बप्पा मेला वाला देखे जाए कहीं है, तो चली जावा देखे जाई, नाहीं तो वो नाहीं जावा जाई देखे ओखे। ये कवन ऐसन बात बाटे बहिनी लोग कि तोहरे लोग नाहीं चलबू देखे? यहाँ देखत बाटू गाँव जवार के दुनिया भर के मेहरारू जात बाटी देखे, और तोहरे लोग के पता नाहीं कौन ऐसन परेशानी बाटे। देखे में तो नाहीं लागत है कि तोहरे लोग के तबियत तबियत कहूँ खराब बाटे। गाना गावत बाटू बैठ के, यहाँ भजन गावत बाटू, और माता जी के स्थान पे जाए में तोहरे लोग के बेकार लागत है। का बात बाटे, चलो ना। अरे ए दखिना बच्ची, माता जी के स्थान पर जाए के हमरन के बेकार नाहीं लागत है। संझा सुबेरे जाए के होई के आवा जात है हमरे सब। अब का कहत बाटी कि तू राती में चले जा परदहवा देखे, तो हमरन के बस के बात ही नाहीं बाटे। जान पाए, हमरन के मर्द तोहरे घर नाहीं बाटे कि कहूँ भी छूट दे दिए। हमरे सब नाहीं जावा जाई। वही दिन चली गए देखे दुनिया भर के, तब से सुनाई दिन। और मुँह फुलाए बाटे, तब से सही से बोलते नाहीं। जाने हमरे नाहीं जावा जाई। तो का जाए मन कहा तो तू तो जाओ। अरे भागो भला बा बच्ची, तुहूँ पता नाहीं कान का परेशान होत बाटू। मर्दे के जात हुआँ कब तक नाहीं बोली हैं। अरे 4-6 दिन, 10 दिन बाद तो बोलबे करी हैं। और ई 10 दिन का नवराता मार बाटे, अगर जो यहू का एंजॉय ना बढ़िया से लियो तो का मतलब निकलत जिंदगी कहिया? अरे ए बहिनी, हम्मे यह मेर एंजॉय नाहीं लेक बाटे कि मर्दे कहिया खिलाफ होई के जाई और बूढ़ा बुढ़ऊ के खिलाफ होई के हम जाई। जौन हमरे बूढ़ा बुढ़ऊ कहिए, जौन हमरे हस्बैंड कहिए, वह हम करबे। हमरे माई दादा बियहे बाटे इनके ऊपर, इनके जिम्मेदारी के ऊपर कि हाँ जाओ, तोहरन सबका महतारी बाप जवन कुछ भी हुए या नहीं सब हुए, अगर उनके खिलाफ हम जावे तो बताओ कौन हमारू बाटे? हम ना जाब बच्ची, तुम्हें जाए को तो तू जाओ देख आओ। अरे भागो भला बे, तोहरहू लोग पता नहीं कितके मेहरारू हो, आय? बताओ, मने दुनिया भर के गांव जवार वाली मेहरारू जात ही देखे, लड़के बच्चे जात ही देखे, सबके मर्द नाई बोलत, और तोहरन कहिया मर्द, तोहरन के बूढ़ा बुढ़ऊ पता नाई कान का बोलत है। कौन ऐसन जलन बाटे तोहरन का हो, तोहरे सबसे, कि वे लोग बोलत है कि तोहरे सब चली जाबो देखे तो दिना भर कमवा करते ही घरा कहिया ना, घर के कमवा निपटाई जात ही ना। हे दखिना बच्ची, देखो ना तो हमरे सबके वह बेकार है और ना तो हमरे सबके बूढ़ा बुढ़ऊ बेकार है। हमरा ही सब गलती किया रहा कि पहले दिन चला गवा के देखा और लेट थोड़े का हुआ के देख दाख कहिया। कहियो गवा नहीं गया रहा देखे, पहला बार गवा के देखे तो लेट हो गए। तो तब से बोल बोल दी, हमरो सबका एहसास हो गए अपने गलती कहिया, ठीक है? तो अब हमरे सब नहीं जावा जाई जब तक वो लोग अपने मुंह से नहीं कह दी हैं। और बेकार उकार नहीं है, हमरे सबके आए कहिया चढ़ाओ ना, झगड़ा ना लगवाओ परिवार में, एका जान लियो। अरे तो चलो ठीक बाटे बच्ची, जाओ चाहे ना जाओ, का करे बाटे, हम तो जाब आज संझा के देखे अब्बे। हाँ तो भैया बाबू बहिनी, ई वीडियो आप लोग को कैसा लगा कमेंट करके बतावा जाए और चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए और साइड में जो बेल आइकन है ओका प्रेस कर दिया जाए ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल सके और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सके। तो मिलते हैं एक अगले वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।